बप्पा, तू जिलेबी वाली खियाए के हम्मे ना बहकावो। हम बड़का झलुआ झूल लेबे तब्बे जाबे घरवा से, पहिले हम घरा नाई जाबे, चाहे 50 रुपया लागी, चाहे 60 रुपया लागी। या दहिजरी पुतवा, जिलेबी वाली कहेन त कौन बुराई किहन या? मने झलुआ झूले खातिर आए हैं त जिलेबी वाली खियाए के हमन के बहकावत हैं, त जिलेबी वाली खियाए कहत हैं चलो घरे, त हम घरे नाई जाबे ना। आ तोहरे हर ललका दखिनहा, तोहरे झलुआ झुलबो कि नाई झुलबो? हे जिज्जी, झलुआ झूले खातिर पैसवे मांगे हन, तब भला झलुआ नाई झूलबे? वैसे झलुआ बेगे झूले काहे चलबो? मने इतने इतने दिन पे झलुआ झूले के मिला है, साल भर पे कहूँ त्योहार परत है, रोजे तो घूमे ना जाए दियत है कि रोजे मेला ठेला घूमे जाए दिए, तो कम से कम झलुआ झूल लियो तब चला जाए जिज्जी। हाँ हो जिज्जी, सही कहा थी दखिनहा जिज्जी, झलुआ झूल के तब चला जाई। नाही, इतना ऊंच झलुआ है, मने गिरबो तो हड्डी गोड्डी टूट जाई कि बची? उन्हें हाथ गोड़ यक्को नाई सही सलामत बचत है कि यक्को सही सलामत बच जाए। और तोहरे कहा थी बड़का झलुआ झूल लेबे तब चलबे। जब कहूँ अब्बे सुखवा आए हुअत तो इतना तोहरे सबके बात नाई आवत कि इतना बात आई जाए। हे बड़की जिज्जी, बड़े जने गुस्सात हैं। अरे नाई जानत हिस रे ललकी, पैसवा लागत है, यही के नाते गुस्सात हैं, नहीं तो वैसे नाई गुस्सात हैं कि वैसे गुस्साई जाए। तै नाई जान पइबे। अरे झिनकुआ के बप्पा बड़े कंजूस हैं, जेका कहत महीन बनिया वैसे महीन बनिया हैं। 10 रुपया में खर्चा नाई करे चाहत हैं कि 10 रुपया खर्चा कर दिए। अरे हाँ जिज्जी, तो सही बात है, बड़े जने बहुत महीन है। मने बताओ, 5-5 रुपया के जिलेबी खियाई के कहत है चलो घरे। हमरे इतना ललर किहिन कि तनी बड़का झलुआ झुलाई दियो, बड़का झलुआ झुलाई दियो, तब कहत है गिरबो हथवा गोड़वा टूट जाई। झिनकू के बप्पा, एक बात कान खोल के सुन लियो, हम्मे जिलेबी ना खियाओ, हम्मे चलाऊ है, लेकिन हम्मे बड़का झलुआ झुलाई दियो। हे बड़े जने, जब जिज्जी इतना कहती तो नाई है झुलाई दे झलुआ, हमरे झूल लेई। अरे गिरबो तो हथवा गोड़वा टूट जाई, तो हमरे ऊपर अबजस आई जाई कि लइके गए, ओकर बाद में हमरे मेहररून के मार डारिन। हे बप्पा हे, हमहू झूलब झलुआ, बहुत नीक लागत है झूलते। हे बप्पा हे, हमहू झूलब झलुआ, हमरे बहुत नीक लागत है झलुआ झूलते। हमहू बिचवा में बैठब, जौन में स्प्रिंगिया लाग है। ससुर नहीं त बित्ता भरे खाई नहीं जात हैं बड़का झलुआ झूलाए, बहुत नीक लागत है झलुआ झूलत। गिरबो ससुर नहीं त हथवा गोड़वा टूट जाई। नहीं बप्पा, नहीं गिरब, पकड़े रहब कस के। ठीक है, तो चलो झूल लिया जाओ, और का, ज्यादा देर न झूले और कस के पकड़े रहत जायो। मान गए झिनकू के बप्पा हमरे। अरे ये मोटकी, अरे अब उतर के आओ, ये कितना झूलबे? अबही नाई तोर पेटवा भरा? बस बस झिनकू बप्पा, तनिक भर और रुक जाओ, झूल भए हन तनिक भर खाली। बहुत बढ़िया लागत है, बहुत मजा आवत है हो। मटका भैंसियो, आवत ही खाली पैसा छाने फूके, मेला देखे आवत ही, रोजे मेला चाही। अरे जीजी, तू सबसे ऊपर पहुंच गई दादा, हम तो अभी नीचे ही। ए जीजी, अरे बहुत बढ़िया लागत है झलुआ हो, फिर आवा जाई झूले खाती, बड़े जन के चोरी। ए काव तोरे चिल्लात हियो रे, एक्के डोलचिया में नाई बैठियो, कुल मिली अलगे अलगे बैठ गई तो चिल्लात का हियो? ए दखिनहा चाची, ललका चाची, अरे बहुत मजा आवत है, बहुत मजा आवत है, कसम से बताई तुम, बहुत मजा आवत है। यही के नाते तो बप्पा से अपने हम चिरौरिया करत रहेन कि हे बप्पा, हमें बड़का झलुआ झुलाई दियो। अरे कल्लू भैया, बहुत बढ़िया लागत है झूलत हो, मने कहते उतरबे ना करी झलुआ पैकी। ओ जीजी, अरे अब उतरा दादा, कितना देर तक झुलबो? टिकटवा तो वैसे लागी। अरे या ललका बहिनी, उतरी थन हो, बहुत मजा आवत है, का करी, उतरे तो मन ही नहीं कहत है कि उतर जाई। आवो रे आवो, चलो घरे चलो, नहीं तो सुखवा जान पाई तो बोली कि तोरे कुल मिली गए रही झलुआ झूलाए। ए मम्मी, ए मटकी मम्मी, डराती पकड़े, डराती, डराती, अब गिर पड़ी, डराती। ये तो करत बताई जरी पुतवा, अपना नाई पकड़े है तो हमें कहते पकड़े ही, मने पकड़बे नाई तो गिर परबे कि बचबे दादा। हे झिनकू बप्पा हे, अरे तू हमें देखत हो? देखो पता नहीं का झिनकू बप्पा हमरे कहत हैं, यहाँ तक सुनाइए नहीं पहुँचत है। हे जिज्जी, अरे अब रहाई जो ना झूलो, चलो घरे दादा, नहीं तो बहुत देर होइ जाई।